अरे प्रणाम, प्रणाम, का भवा? भौजी भाग गए। नाहीं ना, नैहरे वैहरे। मेहरारू परेशान करे ही, सब छुट्टी, ई ठेकेदरवा हम्मे नाहीं देत है छुट्टी। हमार एकदम मूड वूड खराब है, आज एको ईंटा बची है ना कि तो हम काम करबे कि तो आज हम ऐसे चला जाबे। लियो, लियो, आओ काम करबे, लियो काम करबे अब। ऐसा है कि काम करो या ना करो, लेकिन इटवा ना फोरो, आवत है ठेकेदरवा, मार के गड़िया लाल कइ दी तहार। ठेकेदरवा? हाँ, आवत है वहाँ पिछवे। आवे दो उन्हों ठेकेदरवो का आज हम बताई। आज हमार पारा गरम है बहुत बुरा, कि तुम्हें छुट्टी दिया है या तो फिर नहीं रही है आज। आज करे में ठेकेदारी आवे। ई कवन मरि गा रे, फोड़ डारी ईंटवा? सही फोड़े नहीं ईंटवा, हम फोड़े हैं, बताओ, हम फोड़े नहीं। अरे सही से काम करो, सही से। अरे ई ईंटवा 10 रुपया ईंटा लेके आए हैं भैया, आ यह का अगर 10 ना, 1000 रुपया ईंटा ला हो हमसे ना, हमें छुट्टी चाहिए, हमें छुट्टी चाहिए, हमारा हिसाब करो। जौ कहूँ नाव लेबो कि करो हिसाब, तो एक लपोटा में कइ देबो। चुपचाप काम करो दोनों जने, और हिसाब के बात तू करो ना, जब तक काम खतम ना होई तब तक कोई कहूँ नहीं जाए खाए, चाहे वो टट्टी लागे, चाहे वो पेशाब लागे, वो चाहे घरे कोई तबीयत खराब हो, वहसे हमें ना मतलब है। हम रुपया दीत है, हमें मतलब है काम से। और एक ईंटा अगर कहूँ इधर से उधर भवा फूटा, तो जान लियो कि 10 रुपया हिस्सा ईंटा के खरीद है, अउनी जौनी पौनी सब जोड़ा जाई, ओकरे बाद तब हिसाब होई, एका जान लिहो। पैसा दिया था तो खरीदे ना है हमें, हमें हिसाब करो और पूरा हिसाब हमें चाहिए, हमें हिसाब कर दो, हम चलित है। मनाए रहे के। अरे जौन है काम न करबो तो एक छुट्टी न पैबो, हिसाब के तो बातें छोड़ो, अभी पूरा काम खतम होई तब तोहे जाए के है। सेठ जी, का हो? ऐसा है कि आके हिसाब कइ दो, ई सार रतिया भर पता नहीं कहाँ बतुआत है और रोआवत है। बगली में परा तो सोवे ही नाहीं देते, नींद खराब कइ दे, पूरा रात कारण कइ के रोआवत है। पता नहीं कहाँ बतुआत है, हिसाब किताब कइ के भगाओ याका। मामला सीरियस है। अरे बहुत सीरियस है, लगा रहो तब तो पता चले रतिया में का होत है। एका हिसाब कइ दो, हम काम करीत है। उठ, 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 उठ। का हो, मैटर बताओ तो का होइगा, रोवत इतना ज्यादा काहे है? मेहरारू हमार धमकी देसे कि अगर ना आयो काल तो हम भाग जाबे। चल, चल, चल भैया, तोर घर के मामला है, चल तोर हिसाब करी, चल, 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 चल दादा। अरे सेठ जी, ई रोजे 350 लिखत रहे हो, अब आज वाला में है 325 काहे डाले हो? ज्यादा काबिल ना बनो, ई जौन बतुआने हो 1.5 घंटा पी, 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 ऊ कहाँ जाई? ऊ सब माइनस ना होई? बतुआनन है? ई 1.5 घंटा जौन बैठ के कटर कटर जबान लड़ायो, पी, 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 पी रोयो, ई सब मने जब काम ना करबो तो पैसा ना पैबो हमरे हियाँ, एका जान लियो, 25 कटई, कुल मिला के तहार जौन हिसाब बनत है, ले लियो, जाओ। ई मोटन्ना बहुत हरामी है। ठेकेदार के पता नहीं कस की बनी गा हमार, का बताई दी, इनका हम साफ कइ देब अगर हम रहि गन कुछ दिन तो। काफी ले लिहन है, तेलगट्टी ले लिहन है, और जिलेबिया ले लिहन है, का खत्ती, बड़की खत्ती। अब का ले ली, कुछ भुलाने तो ना आए हैं, हाँ? समोसा ले रहा, हाँ, चलो समोसा ले ली, बस चल दी। बड़की, अब बड़की कहाँ है? देख हम आई गयन। बड़की। भैया प्रणाम। अरे प्रणाम, प्रणाम, का भवा? भौजी भाग गए। नाहीं ना, नैहरे वैहरे गई हुई हैं। नैहरे ना गई, महावीरवा भोसड़ी वाला लेके भाग गवा। अरे महावीरवा वाला भोसड़ी वाला, अरे भोसड़ी पूत हमार जिंदगी बर्बाद कर देहिन। अब चलो उनके ऊपर हम रिपोर्ट लिखवाई थे, उनका भोसड़ी वालों को हम छोड़ब ना। अरे साहब रुको, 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 रुको। कवन मेर के मरबे लागत बे? अरे साहब, एक ठो रिपोर्ट लिख लियो हमार। का भवा है? अरे साहब, बहुत बड़ा मैटर होइगा है। महावीर वाला भोसड़ी वाला हम यहाँ लेके भाग गा है। गाड़ी, हमारे सामने गाड़ी देत हो तू? कौन महावीरवा? अरे घुचड़ू पूत महावीरवा वाला, वो मिल गया तो उनका हम टंगरी फाड़ देबे। अरे तू हमरे सामने ज्यादा बड़बड़ बड़बड़ ना करो, चुप्पे में रिपोर्ट लिखाओ, कानून अपने हाथ ना ले, मार देब एक हाथ तहाँ अब्बे तुरंते तहार फाट जाई। अरे उनके वजह से हमार जिंदगी बर्बाद होइगा है। हमरे मेहरारू मिले रही भागे खत्ती उनका लेके, और कोई उन्हें नहीं मिला। अच्छा साहब, रिपोर्टवा लिख लियो। लिखे ली थे रिपोर्टवा यार। का नाव रहा ओके, नउवा का बतायो है? घुचड़ुक पूत महावीर। घुचड़ुक पूत? महावीर। अरे का बताई, नउवे सना हरामी लागत है बे। ई बताओ कि जब तहार मेहरारू भाग गई तो कहाँ रहे हो तू? बम्बई रहेन हम। बम्बई रहे हो? हाँ। तो बम्बई कितना दिन रहे हो? साल भर रहेन। अरे ससुरऊ नहीं के, साल भर रहो तो भाग ना जाई तब और होई का? चलो कौनो बात ना, परेशान ना रहो। और तहार मेहरारू भाग गई तो मिली का, अब कुल मिलाए के, लेकिन अब ई मान लियो, कोशिश हम लोग करित है, 10 दिन में हो सकत है ढूंढ के हम तहार मेहरारू तहरे घरे पहुँचाई देबे, ठीक? ठीक है साहब, ठीक है। तू जाओ। अरे भैया, अरे तोका भी एक हफ्ता घरे गए भवा, तू फिर वापस आई गयो, का भवा, वहाँ खाना वाना नाहीं मिला का? अरे ना पूछो, बताओ ठेकेदरवा कहाँ गवा? ठेकेदरवा आज उनका गोड़ हाथ तोड़ बटोर देबे हम। ई डंडा वंडा लेके आयो है। हाँ, कहाँ है ये बताओ पहले तू। अरे अभी आए तो ना है, बस अउते होइहैं। आवे दो, आज हम यहीं बैठबे। आवे यहाँ ठेकेदार। अरे का बात भा, बताइबो कुछ? अरे ठेकेदार के चक्कर में मांगत हैं छुट्टी, छुट्टी, छुट्टी ना दे, हमार मेहरारू भाग गए हुआँ। हैं? मेहरारू भाग गए? हाँ, आवे दो उनका, हम गोड़ हाथ तोड़ बटोर का चूतर उतर लाल कइ देब आज। उनका सारा ठेकेदारी बस। अब तो तहार बड़ा सीरियस मैटर होई बे भैया। अरे भैया, काम करब यार, तू कामे नाई करबे लागब। अरे, इनके खाए ना लागे। ए, बचाई ले रे, बचाई ले, मार डारी, मार डारी, मार डारी, मार डारी। अरे, हम काम छोड़ के ना आए, तू रुपया काट लेबो। अरे, अब रुपया ना काटे, बचाई ले भैया, मार डारी रे दादा।